सबके जिए पे चर्चा होत है भइया, लेकिन हमार चर्चा मरे पे होत है। कुछ लोग अइसन कहत हैं कि कल्लू अइसन नाई करे के रहा, तो भइया सुनो, सिक्योरिटी गार्ड के नौकरी वालन के वॉचमैन कहत हैं। तो भइया आपै लोग बताओ, घड़ी बेचे वालन के काव कहबो? और घामे में जब पानी सुखाए सकत है, तो हमरन के पसीना काहे नाई? और तो और डॉक्टर कहत बाटे कि हमरन के शरीर में 70% पानी बाय। तो भइया कट पिट जात है जब, तो पानी काहे नाई निकरत है? तब तोहरे ही लोग बताओ, खून काहे निकरत है? अब बताओ भइया, यही बात के कंफ्यूजन लइके हम जी के का करबे? एक बार तो हमरे मन में ई ख्याल आवा, लेकिन हम कहेन जाए दियो। लेकिन हम सोचेन हम्मे का करे क है, जे ढेर ज्ञानी होइहैं ते होइहैं। हम कहेन हम अपने दिमाग से चलबे। फुलगेना कहीं मम्मी तो मान गई हैं, लेकिन पापा नाई हमार मानिन हैं। अरे हमरे उनके रिश्ता खरती। अब वह कहीं कि पहिले पापा के पटाओ तू। हमहू सोचेन सही कहत ही। तो हम सोचेन भइया कि जरिये जब हमार होइ जाई तो पलैया कहाँ जाई? हम गएन निहुरात निहुरात, हम कहेन कैसे बात शुरू करी, कुछ तो टॉपिक होए के चाही ना। हम कहेन चाचा कै बजत है? तो कहिन काहे, तोहरे घड़ी नाई है का? हम कहेन नाही चाचा। तो कहत है नाही, हम टाइम नाई बतइबे। हम कहेन तोहरे हाथे में घड़ी है, देख के बतउही क है खाली। कहे लागिन तब्बो नाई बताइब हम। तो हम कहेन ऊ काहे? कहिन हम तुहका अगर टाइम बताइ देबे तो कहबो धन्यवाद अंकल। तो हम कहेन ई काहे? कहिन अब तू कहबो कहाँ जात हो? तो हाँ, तू कहबो हम हियाँ जाइत है, तो हम कहबे हमहूँ उहें जाइत है। तब फिर कहबो चलो यार दोनों जने साथे चली, और साथे चलबो और दुनिया भर के बात बतुआबो हमसे। इतना होते साथे फिर तू साथे अइबो, फिर तू ऐसे रोज रोज मिलबो जुलबो, हाल चाल पूछबो, फिर हमसे आपन जान पहचान बनइबो, फिर ऐसे करत करत तू हमरे कहियो घरे पहुँच जाबो। अब बताओ, जान पहचान भय रही तो तुहें हम अपने घर से कैसे भगाइब? ओकरे बाद धीरे धीरे हमरे परिवार से मेल जोल तू बढ़इबो, और हमरे एक ठो बिटिया ही शादी करे कत्थी, तो ओसे तू मेल जोल व्यवहार बढ़ाए लेबो। तो लड़की हमार कही, हम्मे शादी करे क है इनसे, तो हम अपने मन में सोचेन, बाप रे बाप, यतना तो हमहू नाई खैर सोचे रहन। खैर करी ती है कुल हमहू। तो हम पूछ बैठन, आखिर तुहें दिक्कत का है? तो कहत हैं, हम अपने लड़की के हाथ ऐसन आदमी के हाथे में नाई देवे चाहित हई कि जौने के हाथे में एक ठो घड़ी न होए, कि जवन इंसान टाइमियो न देख सके। हम कहेन, वाह रे भाई, जब जरिया इतना खतरनाक है तो पलैया कैसन होई? फुलगेनो के 28 दिन वाला रिचार्ज जौन है 15 दिन में खतम होत रहा। हमहू ये सोची कि इतना जल्दी खतम होत है रिचार्ज। तो कहें रुक जाओ, तुहें हम मैसेजवा भेजित है। पुरान मैसेज रखे रहें, कहें आपका रिचार्ज खत्म होने वाला है, मात्र 3 दिन में। उहे कॉपी कइके भेज देत रही। हमहू बूसी धाई के पीसी धार, चली जाए तो पुन्नी धार। हमहू ये सोची कि ज्यादा बात के बतंगड़ करबे तो कहूँ रिसियाई जइहें, यही लिए हमहू डाल देत रहन। भइया, हमहू सोचत रहन घी अड़ाई तो पैतिये में जाई, यानी मतलब कुल धना घर ही में हमरे आई। अरे हाँ, शादी बियाह होइ जाई तो वही में धन दहेज हमहू वही बिचौं चाप देबै, कुल अदा कइ लेबै। लेकिन का करी भइया, ऊपर वाले के कुछ औरे मंजूर रहा। जब कुल प्लान फेल होइ गए, तब फुलगेना से कहेन, हम कहूँ अब का होई? तब वे कहत ही कि कल्लू तो तुम डरात हो। हम कहेन, डरता तो मैं किसी के बाप से नहीं हूँ, मैं सिर्फ डरता हूँ तुम्हारे बाप के जूता और लात से। अब हमहू को चढ़ाई दुई चूड़ी दुई पिन, हमहू आग बबूला होइ गएन। हम कहेन, कल्लू दबिहे नाई चाहे मूड़ी कट जाए हमार। हमहू गएन जोश में, हमहू कहेन, हम आपके लड़की से बेइंतहा बेमुरव्वत बेइंतहा प्यार करता हूँ। क्या आप अपनी लड़की को हमारे चिता को जलाने के लायक बच्चों की मम्मी बनाएंगे? थोड़े देर तक भइया वह कंफ्यूज रहिन। थोड़े देर के बाद उठाइन सोटा, कहिन मारब तोहार खोपड़ी फोड़ डारब। कहिन का करबो, भाग जाओ, नाहीं मार के तोहार खोपड़ी फोड़ देब। 9 में चार दाईं और 10वीं में 18 दाईं फेल भयो है। अइसन अनपढ़ गंवार आदमी के हाथे में के अपने बिटिया के बियाह करी? भाग जाओ, नहीं हाथ गोड़ मार के तूर दियब। भैया का करी, इज्जत बचाए बचाए कैसो कैसो भाग के आएन हम। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो, और बस्ती कार्टून के 706 के हमरे सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो, और अगला वीडियो देखे कत्ती चैनल के सब्सक्राइब जरूर करो। तो भैया यही आशा के साथ हम अपनी वाणी को विराम देते हैं कि आप लोग को वीडियो अच्छा लगा होगा तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो, और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। धन्यवाद। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।